पाथा वाथा किनाई कहे रही? जिज्जी, पाथा तो रही, कल हम देखेन ना हा। कहिन ना रोजिया कहिन ना कि पथाई लियो हमार गोंडवा। तब कहे रहे हम पथाई लेबै। तब फिर ओकरे बाद में कहियो कहबै नाई करिन, तब काव जाई पता होए। हाँ, हमहू तो कहिन ना कि पथाई लिहो। तब कहना ठीक है, तोहरो पथाई लेबै, कहियो तू हमरो पथाई लिहो, फिर हमहू नाई कहिन पथावे। अब के जाने जिज्जी, अबहीं पथबै ना करिन होइहैं, बके लोग रोजिया देखत रहन, थोरे पाथत रही। पता ना दू चार खेप पाथिन होए, फिर ना पाथिन होए, ना टाइमिया रहा होए। यही से ना बलाइन होइहैं, नहीं कहिन कहतिन तो बलौतिन, काहे नाही। हाँ बहिनी, वो हम बगियो कोरेन गइबो नाई करन, दू चार रोज होइगा तो देखबो नाई करन कि पाथे हैं कि नाई। तो कहाँ जात रह्यो? चटकीला के आज आलू खोदा जाई, तब कहिन ना आयो बिनवाई लिहो, तो ले लिहो तुहू अपन चिप्स उप्स बनाए ढारो। तू बनाए जिज्जी चिप्स उप्स कि नाय? नाय बहिनी, अबहिन तो नाय बनाएन है हम, लेकिन बनइबे आजकल में, हाँ, अबहिन नाय बनाएन है। अच्छा, तो उहे उनका आलू बिनावे जात रही हुआ। हाँ जिज्जी, कह रही हाँ बिनाई लियो, तो फिर ले लियो तुहू। तो वह कहते रही बिनाई दी, आधा दिया थोड़ बहुत तो नाई दिया तो चिप्स ये उसिया काट देबे। अरे हाँ, सो तो आलू या बोइबे नाई करी रहा। का करी जिज्जी, हमरे खेतवे ना रहा आलू बोए वाला, तो कहाँ बोए गई? हाँ, हम बोएन है लुइया, लेकिन अबहिन खोदे नाई है। जहिया खोदबे तहिया तुहू कहिया दे देबे। लिहा जाए, हमरो बिनाई लिहो, दे देबे, ले जाए, खाए पी लिहो और का। ठीक है जिज्जी, तो जाई बिनाई ली ना, अब है कहिया कि बीन का तब आई ना आइन जल्दी। अच्छा जाओ और का। के जाने का का कुल है जिज्जी गांजे ही डोरो पइहा। देखा भाई बहिनी, कतना बड़ा बड़ा अलुइया पड़ा है। असा बड़ा गजब के आलू भवा है चटकीला जिज्जी के। आ हाँ बहिनी, कहन जाई बिनुआई लेबे, घरे बैठे का करबे। अहूँ यक्को तसला आलू दे रही है तो चिप्स उप्स बनाई ढेरबे, या वही कुछ खाहू पिए खोई जाई। अतना ढेर परा है तो दी है तो हइये है। आइ गई ललका बहिनी, आइ गई। हाँ, बिना लो बहिनी। जिज्जी लाओ झवैया वैया, झवैया कुछ लइबे नाई करन हम। अच्छा ठीक है, दी थे झवैया हम। तनी घड़ी में झउआ होई गवा, बहुत परा है आज जिज्जी अलुइया आपकी तोहार। हाँ तब बहिनी, आसो परा तो हइये है। अरे बहिनी, बड़ा रखवारी करन तो जाए परा है। अतना सुअर साही ही, अतना रखोतन तो बचबे ना करत। जानो दिन रात रखान है तब भवा है। बिना आई ललका अलुइया। हाँ जिज्जी, बिना आयन। अरे जिज्जी, बड़ा आलू परा है, ठौरे ठौरे तसला भर जात है। हाँ, बड़ा नीक देखातो है अलुइया। अतना तुही कहिया दीन है का? हाँ जिज्जी, झउआ भर के हम्मे दीन ही। अरे बहिनी, अतना टाइम तक बिचारू, आ बीनी ऊनी ओ कहते बहुत परव है, ते झउआ आलू दे दीन, काव दे दीन। दो तीन झउआ तो देन देक चाही, जब अतना हम परा है उनके तब कुछ दिन तो तोहरे भला चलत। अच्छा, हमरे बिना हम तो दू झउआ आलू देबे। अरे जिज्जी, अतना देही नहीं, देखो तो और दी हुई हुई। तोहरे बिनाई देबे, बिनाई काहे ना देबे? का करही के रहत है घरा? गइयो भैंस तो नाई कि उन्हें खवावे पियावे के रहत है। लेबे पड़िया वड़िया तो हो जाई खवावे। अभी तो नाई ही ऐसे के कुछ। अरे बहिनी, उनका झगरू के पड़िया बिकात तो ही, ले लेते नाही। कै हजार मांगत है जिज्जी? कतना बड़ी ही? अरे बहिनी, मांगत तो कहत 15,000 है, लेकिन एक साल के पड़िया जानो ही। देख लियो अपन तो समझ में आवे तो ले लियो और का। 15,000 मांगत है और ले जाए मने ही 15,000 लाए कि नाय? नाही बहिनी, पड़ीवा तो नीक देखात ही। अब तू अपना देख लियो, बात बात कही कही लियो तो अपन जस कहो तो 2-4 हजार घटाई दिहे। कितना में दिए भैया, बकुल मांगत है 15,000, तो अपन जाओ बात बात कही कही लियो तो फिर ले वही लिहो और का। ठीक है जी, तो हम आजिन जाइत है आलू धई के और उनके यहाँ जाइत है पूछित है। काहे से पड़िया एक ठो लिए बड़ा जरूरी है, जूठा कूठा रहत तो डाल दियो। अब घरे बैठे का करित है, एक गेड़ा छोड़ लावा करबे, एक बोझा खाए पिए क होइ जावा करी। हाँ, हाँ, भूसा उसा तो एक कोठरिया में भरे धरे रहियो। भैंसिया बेच दिहु रहा, कहाँ खाई खतम हुआ रहा। हाँ, तब जिज्जी, भूसा तो धरे है, मैं खाली नलौना उलौना भरे खियरे के रही। ठीक है, तब जाओ, और का, हमहू जा रहे हैं, तनी खेतवा देखे। ठीक है जिज्जी, जाए बहिनी, लई ली देखी तो ठिकाई जाए तो। हाँ ना, अकेले हम मेहरारू जात कहाँ जाबे हियरे हारे। ये तो अपना परदेस है, पैसा भले दे दी है, लेकिन हियरे कहाँ जइहैं वह। अब हम ही कहाँ जाबे हियरे, तो गौवन में का है, तो गौवन जाई देख के ले लिए। 15,000 मांगत है तो का 2-4 हजार घटइहैं नहीं? नादब बांधे टाइम होई गवा। चल के भैंसियन कहिया नादब बांध देई, खाए वाई संझा होई नकचान। अरे झगरू भैया, तू हियाँ हो? हम तोरे घर आ गए हैं, हम ना जाने नहीं चलनी है खो। का होए, बताओ, कोनो काम रहा का? अरे भैया, सुनन है कहत कि तू ये पड़िया बेचत हो। हाँ, बेचत तो रहेन। तो कै रुपया मांगत हो? अच्छा रुक जा, भैंसियन के हम बांधि आई, तब तक तू बाहरवा चलो, तब फिर आई थे, बताई थे। ठीक है भाई, ठीक है भैया, बांध दियो। संझा तो अब होइन गवा, खवावे पियावे टाइम। हाँ, हाँ, बांधे हम आई थे, चलो दूरो। तो लेबे ही पड़िवा का? हाँ भैया, लेबे तो रहेन। तो 15,000 तो मांगत रहेन। तो मने कुलिहे ले लेबो कि कुछ कम करबो? अरे अब तोहार बात है तो 1000-2000 कम कइ दो, और कतना कम कइ दियो भैया? पड़िवा हमार देखबे करी कतना बड़ी है, 1.5 साल के पड़िया लागत ही, लेकिन साल भर ही बहुत खवाए पियाए हन। तब 13,000 में देबो? अरे अब तू 13,000 कहते तो 13,000 में ले लो, और का। ठीक है, तो चलो, दे दो, हम ले जाई, पड़िया खोल दो। अब नाही, अब आज बांध दिए नादब, अब आज ना दियबे, अब काल आयो तो ले जायो।